अरे ललका बहिनी, ई तो बजरिया बहुत जम के लागा है। काहे से बिहान तिलवा गंजी हो ना, यही नाते जम के लागा है। हाँ हमार जीजी, तब और का, देखतू नाहीं, अरे कुंटल कुंटल भर तिल गिरा है। ना हो जीजी, चलो 2 किलो करियवा तिल ले लेवा जा, और 2 किलो उजरका तिल ले लेवा जा, और 1 किलो रामदाना ले लेवा जा। आओ चलो जीजी, तनी बाबा अलंगिया निकरा जा तो हमरे। अरे हे जीजी, हे मनैया कोहड़ा बेचत है, तनी ले ले तू कोहड़वा। कोहड़ा खाए के बहुत मन करत है जीजी, इहे मन करत है हमार कोहड़ा का सब्जी और सादी पूरी बनाए खाई। तनी ले लो जीजी, हमहू ले लेत जौने। हाँ माता जी, हाँ, ले लो कोहड़ा, ले लो, बढ़िया हरियर हरियर कोहड़ा, लियो कोहड़ा, लियो कोहड़ा। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई मोछड़वा दहिजरा के पुत केका माता जी कहत है। बाप रे बाप। सुन, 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 मोछड़वा दहिजरा पुत, सुन, सुन, सुन। तनी बताओ तो ते, केका माता जी कहे है रे, केका कहे है? बताओ, यही लागे, यही बेरिया बताओ, बताओ। केका कहे है ते माता जी, हाँ? बता जल्दी से बता, नहीं तो पकड़ के मोछ तोर झलुआ झूल लियब, जान लेती एक बात ही। कैसे ते माता जी हमें कहे, तोका हम माता जी दिखाई देत है, तोर आँख दीदा फूट गया है? ते कैसे कहे हमें माता जी, कैसे कहे? बता, बता दहिजरा के पूत, बता कैसे कहे माता जी ते हमें? बता, बता ना तो मैं तोर सब्जी सब्जी बना दी बढ़िया से। बता रे मोछड़वा दहिजरा के पुतवा, बता। हाय रे दादा रे बाप, मार दहिजरा के पूत के पकड़ के मोछिया दहिया कुल उखाड़ी दियो। माता जी यानी कहिए माता जी, उमर देख के नाई बोल पावत है। इनके सहूर नाई है, इनके दादा माई पता नहीं का पढ़ाई लिखाई समझाई भेजे हैं। बेचत तो सब्जी बेचत हैं, लेकिन बोले के सहूर नाई है दहिजर के पूते के मोछड़ऊ के। अच्छा चाची जी, सॉरी, गलती होइ गई चाची जी, माफ कइ दे, सॉरी। हाय रे दादा रे बाप, चाची दादी माई कुल कहत रे बाप, एकरे आँखी में भगवती माई आवे लूट के लेके चली जा दहिजरा के पुतवा के। मारो जीजी, मारो वो कोहड़वा उठा के एकरे बारह मंडवा पे, मारो, वो फाट जाई मोछड़वा के बारह मंडवा। लेकिन टेक लगा के बैठा दहिजरा के मोछड़वा, मछिया हवा। जाओ, बिहान सकत हो, लेकिन ई दहिजरा के पूत मारे सामान के कुल बाजार खराब कर दी। केतना खुश होइ के हमरे निकले रहन बाजारे कि चला जा बाजारे, कुछ सामान ले आवे, सर सौदा ले आ जा, लेकिन ई मोछड़वा दहिजरा पूत मारी साज पूरा दिन खराब कर दी सामान के, एकदम बर्बाद कर दी पूरा दिना। हैं, मछिया हवा, देख मछिया हवा, हम तोका कुछ बोलित नाई है, लेकिन ते माता जी, माता जी कहा जात है, तोकरे सहूर नाई है बोले के, तोकरे बहिन महतारी नाई ही ने, बिटिया नाई ही ने, दहिजरा के पुतऊ, तोरे तनको बुद्धि विवेक नाई है बोले चाले के, तोरे दिमाग नाई, भेजा नाई, सहूर नाई है कि ते हमें माता जी कहा थे, तोका सोचे के नाई चाहिए। अरे बहिन जी, गलती होइ गई भाई, गलती होइ गई, हम कही तो तोहरे वजह से गलती होइ गई। और वह जो बाटन बिचवा में हिप्पा हा, वह तो ज्यादा बोलत हिन कुछ, जबकि हम मानी तो भाई की गलती होइ गया है हमसे। तोहरे सब बिटिया कहे लायक हियो, लेकिन हम माता जी कह दिहन, बहुत बड़ी गलती होइ गया, लेकिन फिर भी तोहरे सब चढ़ी जाती हो हमरे ऊपर। लियो सब्जी, सब्जी, कोहड़ा, कद्दू, खीरा, गोभी, आलू, मरचा, प्याज, लियो 10 रुपया किलो, 10 रुपया किलो। जाओ भगवान, कौने खुशी में निकला जा रहा कि चला जाई बाजारे, भेल लेवा जाई, चूरा लेवा जाई, सब्जी लेवा जाई, तिल लेवा जाई, गंजी लेवा जाई, हई लेवा जाई, हऊ लेवा जाई, रामदाना लेवा जाई, करियवा तिल, उजरका तिल लेवा जाई। लेकिन ई मारिस ना पूरा खुशी में पानी फेर दी दहिजरा का पूत मोछड़वा। अरे हऊ जौन पिछवा है, जौन बेदियवा लगा है टिकवा, वो तो और 5 कोस के कूदत ही ने। हे, जौन कहो तौन कहो, अब कौनो बात तू कहे भर ना, एका तू जान लिहो। जाने ना तो तोहार सब्जी सब्जा बेचल कुल हम बंद कराई दिए। हर बाजारी में आई था, और जो कहूँ तू मिल गयो, तो ना कुटवाइन तो हमार नाव बदल दिहो। बहुत हरे लिबिर लिबिर बकता ही, या तो बहुत तू बोला था। सहूर ना है, तमीज ना है बोले के, बहुत लिबिर लिबिर बोला था तू। बेचे के सहूर ना है तनिको भर तू, हाँ? तू भगवती माई लूट के लेके चली दहिजर के पूते मोछड़ऊ। हाय ये जीजी, ई तो दहिजरा के पूत बहुत मन बढ़ा दिखाई पड़ा था। कैसन बोला था टपर टपर हमारे जीजी, देखो तनी तो ये कर। और अब की जो बोलिन जीजी, ता जान ले हम बिधुआ जाओ, उठाए के उनके सब्जी उब्जी गन्ना खेत में बहाए दिए झम्म से। अरे भाई, तो तोहरे सबके हम कही का? माता जी ना कही, बहिन जी ना कही, चाची ना कही, तो कही का आखिर में तोहरे सबके? आपे सब बताओ, हम कौन ऐसन गलत बात बोल दिहन जौन तोहरे सब भड़की हो हमरे ऊपरा? तोहरे तनिको बोले के सहूर नाई है, तू ही हमें के बोले के चाही, हाँ? ऐसे बोले के चाही हमन से? तू ही भर बाजार में से दुकान धरे हो, और क्यों ना धरे है दुकान? तोहरे पाँच पैसा के सहूर नाई है बोले के, सोचा जाला कोहड़ा खरीद लेवा जा। हो खरीदबो नाई केनो, तू अनाप शनाप बक के लागे हो। ये कौनो तमीज है बोले के? अरे भाई, गलती होइ गई हमसे, बहुत बड़ी गलती होइ गई, घोर अपराध होइ गया। अब ऐसन गलती ना होई हमार बहिनी, जुआ के माफ कर दे। चलो जीजी, चलो यहाँ से चलो, ये मोछड़वा बहुत हरामी है, बहुत हरामी। चलो यहाँ से कुछ खरीदे के नाई है, चलो। अब तो कुछ भी नहीं खरीदे के जीजी हो यहाँ से। बाजारे में इतना दुकान है, चलो और कौन से खरीद लेवा जा कुल। मारिस दहिजरा पूत सकट ओकट हमन के बर्बाद कर दी स्कूल ये। हाँ, हमरे नीके सुखे आवा के बाजारी कि चलो कुछ सर सामान ले आवा जा। अरे मछिया हूँ दहिजरा के पूत, मने कहा था पकड़ के मछिया झलुआ झुल्ली सन्ना न सन्ना। अरे नाही बहिन जी, हमरहू दुइ ठो लड़के बच्चे हैं, अइसन अत्याचार आप ना करा जा हमरे साथे। देखो, गलती तो बहुत किहो, लेकिन जान लो तू सकत के नाते छोड़ दिया ना। ठीक है, का बोलत है, आज बाजार कइ ली, हमें बिहान भूखी रहे का, नहीं तो भाई बहुत बुराई हो जात। एक बात तू जान लो का, मानो माता जी कहे तोहर कैसे औकात होई के, तोहर उम्र देख के लिहाज नहीं कर पावत है, नहीं बोले तमीज सीख पावत है तू। माता जी कहा वो, माता